तोहरी मोहब्बत में ई जिंदगी खराब हो गइल, तोहरी मोहब्बत में ई जिंदगी खराब हो गइल। पहिले मनई बियाहे करती रोवत है और जब होई जात है तब और रोवत है। अब अपने घत ना समझो सबके। औरतन के मंगलसूत्र और सिंदूर देख के पता चलत है कि ये शादीशुदा हैं, और मर्दन के तो मुँहे देख लो, वैसे पता चल जात है। काहे, का खराबी है हमरे मुँह मा? अरे तो कौनो अच्छाइयो तो नाई तनिको देखात है तोहरे मुँह पे। अरे उ तो थोरे कैसे उदास है, तोरे बड़की अम्मा से कहा सुनी होइगा है। हमरे समझ में नाई आवत है कि का करे को नीला ड्रम और सिरमिट मंगाए ही। वही के नाते थोड़े के हम हड़बड़ान हई। बड़के बप्पा, कहे के तो नाई चाही, लेकिन वैसे कहे के परत है। रहि गयो जस तुहे भगवान बनाइन। बड़के बप्पा, हमसे लियो सलाह और ओकर करो तू पालन। झगड़ा लड़ाई तोहरे घरे कब्बो नाई होई। हाँ, हाँ भइया, बताओ तै तब। ऐसन है बड़के बप्पा कि भूखे भजन न होए गोपाला, लइ लो आपन कंठी माला। रहइ दे भइया, ऐसे ढेर ना कहते, हम समझ गएन। हले लइ ले 10 रुपया। अरे बड़के बप्पा, अब महंगाई है, पहिले वाला जमाना अब नाई रहि गए। अरे अब जवन पहिले 100 नंबर डायल करे पुलिस आवत रही, उहो 112 पे आवे लागी है। महंगाई है बड़के बप्पा। तो रहइ दे भइया, तोहार घाटा लागत है तो। अब भागो बड़के बप्पा, घाटा लागे चोरे का। अब पॉइंट टू पॉइंट नोट करो। यार, कापी कलम तो हम लिहन नाई है। अरे तो दिमकवा तहार भूसा भरे करती भगवान दिहे हैं का? वोमहा नोट करो यार। अच्छा यार बताओ, बेइज्जत ना कर भइया, यतनो कैपेसिटी कमजोर नाई है दिमाग के हमरे। यतने जानकार हो तो बताओ, अंग्रेजी में चूहा के काव कहत हैं? चूहा के इंग्लिश मा मूस कहत है, मूस। रहइ दे बड़के बप्पा, रहइ दे अब। ई तो कहो इज्जत नाई है, नाई बेइज्जत होए होए तू मर जाते हो। और सबसे ज्यादा बेइज्जती करत है तैं। नाही बड़के बप्पा। मारब खैंच के लाफा, बैसाख तक तोका डॉक्टर नाई मिलिहैं, लखनऊ से लइके एम्स तक। ई काहे बड़के बप्पा? पैसा लइ लिहो है, अब गोल गोल घुमावत हो। पॉइंट बताओ, घर में झगड़ा ना हुए। ओहो, रहा नहीं जाता। किस का गाना सुनोगे बड़के बप्पा? गाना सुनब नाई, अब तू गाना गइबो। अरे, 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 रिसियाओ ना बड़के बप्पा, सुनो। हाँ तो सुनाओ। हाँ तो पहिला पॉइंट नोट करो अपने खाली दिमाग में। पहिला पॉइंट, जब संझा के तू घरे पहुँचो तो खुश ना रहो, मुँह लटकाए रहो और मुँह जैसे बनाए रहो जैसे बानर। अच्छा, तो वहसे का होई? वहसे बड़की अम्मा ई सोचिहैं कि बड़के बप्पा हमरे कंट्रोल में हैं। ज्यादा चहकबो तो फिर काम गड़बड़ाई जाई। हाँ, ई बात तो है, ज्यादा हंसबो तो कहिहैं का बात है, कोई बात है जरूर, कोई मिल गए रहा का? और केतनो नाही नाही करा रहो तो बात खोदे रहिहैं, खोदे रहिहैं, खोदे रहिहैं, जब तक झगड़ा ना होई जाए। और कहूँ जो खुश होई के लौटो तो कहिहैं गरा जैसे माहुर या खाए रस बैठा है। बहरवा कवन जड़ी बूटी पाई जात हो? लागत है तोहार बहरे कहूँ चक्कर है का? सही कहे कलुआ, तुअर बात हम मानित है। हम तो कही 10 रुपया पानी में न चला जाए, लेकिन काम कई गवा। और पॉइंट नंबर 2 नोट करो बड़के बप्पा। अरे तू बताओ, दिमाग के ढक्कन खोले हैं, ओम्हे कैद होत है सब। कौनो पराई स्त्री के भूल के उनके सामने ना तारीफ करो, उनके सामने। हाँ सही कहत है, तिरछे ताकत ही यार। और पॉइंट नंबर 3, और वृंदावन में रहना है तो राधे राधे कहना है। अगर घर मा सुख समृद्धि चाही तो हाँ में हाँ जरूर मिलाओ। अगर वो आम के कहाँ इमली तो तुहू कहो इमली, ई ना कहो कि ऊ कोहड़ा हुआ है। अब कल्लू तू तो यार जनते हो हमरे झूठ बोले का आवत नाई है, चाहे मूड़ी कट जाए। आम के केउ इमली कहत है तो हमें ऊ बर्दाश्त नाई हुअत। तो एक काम करो, जाओ तू मुड़िए कटाए लियो, तुहे उहे नीक लागत है। अरे यार, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। दुई कवर सुबेरे, दुई कवर संझा के खाना मिल जाए, और काव, और काव चाही यार? अगर आम के इमली कहे, खाना पानी सेवा सत्कार बराबर मिले और मारपीट ना खाओ तो कवन बुराई है? हाँ सही कहे, बतिया तोरो सही है। आखिर में जीत तो पइबो नाई तू उनसे, एक हाथ के मनई हयो नाई। खाली डांट देत ही बड़की अम्मा तो तू गिर परत हो, और मार दीहैं तो तोहार कौन हाल होई? तो झगड़ा करे उनसे कौन फायदा? हाँ सही कहत है यार तैं। और रोज उनसे एक ठो ऐसन सवाल पूछ लियो ना कि वो जवाब न दे पावे, वही में उलझी रहे वो दिन भर। सवाल तो खाली वनही करत ही, कहाँ रहो, कहाँ जाबो, का करबो आज दिन भर, केकर फोन आवा रहा, रतिया में केसे बतुआत रहो। अरे ई कुल सवाल ना, ई कुल सवाल पूछे तो झगड़े होना है। उनसे सिंपल सवाल पूछो, उनसे पूछो पहिले रविवार आवत है कि सोमवार? का वो कहे पहिले रविवार आवत है कि सोमवार? एकर तो अच्छे अच्छे जवाब नाई दे पइहें बे। बा बड़के बप्पा, एकर जवाब तो हमरे भैया बाबू बहिनी लोग दीहैं कमेंट में, तो तुहू जान जाबो ए बड़के बप्पा कि पहिले रविवार आवत है कि सोमवार। हाँ, सही कहत है यार, लोग कमेंट में जब बतइहें तो हमरहुन जान जावा जाई। अब बड़के बप्पा तुहसे यार एक ठो मदद चाहत रहा यार। कल्लू देखो, मदद तो करबे, जैसे तू हमार मदद फ्री में नाई करेव है, जैसे दाम दक्षिणा तू लिहो है तो उहे मेर हमहू लेबे, तब तोहार मदद हम करबे। तो बड़के बप्पा हमार मदद करे के बताओ, कै रुपया लेबो? कल्लू तू ज्यादा नाई, खाली 20 रुपया दे दियो बस, काहे से हित आदमी हो तू। चलो कौनो बात नाई बड़के बप्पा, हम तुम्हें 20 रुपया दिहन। हाँ तो ठीक है, अब बताओ कौन मदद करी हम तोहार? हमार 50 रुपये की मदद कर दियो, हमें 50 रुपये की बहुत सख्त जरूरत है। ई का यार? देखो बड़के बप्पा, जबान मर्दे के, बदलेव ना। अरे भैया, तै तो बझाए देत है यार। बड़के बप्पा देखो, दूसरे के लिए अगर तू गड्ढा खोदबो तो तुहें कत्ती गड्ढा पहिले तैयार रही। तो नियत में तोहरे पहिले बेईमानी रहा। 20 रुपया ठगे के तो 50 रुपया दियो घर से। ई कवन काम हुए यार? ई सिखावे वाला सबक हुए, लालच बुरी बला है। हाँ भैया, उ तो हमहू के पता है, लालच बुरी बला है, लेकिन यह मेरवा हम अपने ही जाल में बाझ जाबे, ई नाई जानत रहन। जैसे बड़के बप्पा तू तो जानत हो, हमार नाव कलुआ ऐसे नाई पड़ा है। हाँ, तब और का, दुई चार जिला के मनई तो तोका जनते हैं। का कहत हो, हम इतना फेमस है? हाँ, सभे तो जानत है, तोरे इतना करिया जिला में का परदेसवा में नाई है। अरे नाही यार, दिमाग ना खराब करो, हम करिया के बात नाई, होशियारी के बात करी थी। अच्छा, अच्छा, तो यार तनिक भर डिटेल में बतावा कर, काम गड़बड़ाई जात है। और हम जब गड़बड़ाब ना बड़के बप्पा, तो तुमसे धरत उठावत नाई बनी, एक एक दाना खाना के तरस जाबो। उ तो हम जनते हैं न ए भैया।